कहाँ जात है बहिनी गुस्सान? का बताई दीदी, बहुत तेज गुस्सा लाग है, जात रहन घरे, गए रहन खेते। का भव? मेहरारू हमरे जिए नाई देत ही यार, का बताई। मेहरारू तोहरे कुछ बड़बड़ात रही उन्हों तो बहिना हो। उन्ने भैया 10-5 हजार रुपया मेला देखे के यहाँ चाही, तो उतना रुपया हमरे हइये ना, तो कहाँ दे दी? बड़ी तेज घाम है, असो लागत है ठंडी होबे न करी। है। का हुए हो? हियाँ का कराक बैठा हो? जुड़ाई थे, देखत हो घरा में यहाँ भपकत है। तो एसी नहीं लगवाई दिए के चाही? ओहो, एसी में यहाँ रही है, उठावे गोबर और बैठिया एसी कमरा में। तू इतना कंजूस हो कि का बताई दी। चलो कुल बात छोड़ो, पैसा दे दियो। पैसा का करबो? मेला देखे जाए के है, कल मेला है, सर सामान लेके आवे के है। अरे मेला ना जाबो तो जिंदा ना रहबो? हाँ, ना रहबे हम। ई का है? हम मेला देखे जाए के, पैसा दे दो बस। पैसा हमरे पास ना है, अम्मा से जाओ मांग ले। तोहरे पैसा में नहीं रहत है? अब ना है तो जबरदस्ती लेबे रे। जब हमेशा मांगो तब्बे कहत हो पैसा ना है, जब तोहरे पैसा ना रहा तो तू शादी ब्याह का करे करो? पैसा वैसे कुल काम होत है? तब कैसे होत है, तू बताई दू कैसे होत है? अब भाई हम ना दे पाए, हमरे पास पैसा ना है। जब कमाब होई पैसा तब मेला देखे जाए। तब यह सोच लिए रहा कि जब कमाई तब शादी करित। अरे तो हम करे गैर दुबरान नहीं, और अम्मा जबरदस्ती कई दीन तब उन्हीं जा मांगो। अम्मा जबरदस्ती कई और का, हम तो कहता रहे कि जब अपने हाथे गोड़े पे खड़ा हो जाए तो हमार ब्याह शादी करो, तो मैं पहले लबलबाए कई दीन। तू नाई लबलबान हो। हम नाई लबलबान हो। उनसे हम जाओ मांग। अम्मा से मांगे ना जा पैसा, तुहे दिए के परी तो दिए के परी। कौनो जबरदस्ती है? हाँ, जबरदस्ती है। हम अम्मा से जबरदस्ती नाई कह सकी। अच्छा। वो कह दिहा कि नाई देब तो? तो मंगबो तो पहले। और ना दिही कहूँ ना तो अब की तोहर मुड़वे फोरब, का जाने रहे, जाए तो है। ए, मुड़वा फोरे वाली बनी हुई, जाओ मांगो पहले। जाओ मांगो पहले, दिमाग खराब करे रहत हैं। हमेशा भभरी रहत ही, पता ना कहाँ बैठी रही। अम्मा, कुर्सी पे बैठ जाई? बैठ जाओ। पैसा दे दियो। कौन चीज के पैसा? कलिया मेला है, तो देखे न जाबे? भागो दादा, हमरे सबके जमाना में कबो मेला देखे गईबे नहीं किया गा। अरे, वह बगलिया वाली दीदी कहा नहीं कि तोहार बूढ़ा ना एको मेला छोड़त नाहीं रही, कुल मेला देखे जात रही। मैं हमरे सब कबो देखबे नहीं किया गा है मेला, फालतू के खर्चा। ओ कुल हम ना जाए, हमें पैसा दियो बस, हम जाबे अब की मेला देखे। पैसा वैसा है नाहीं हमरे लगे। पैसा नहीं है? तो शादी ऐसे कैली है? अब शादी कई दिन तो एके मतलब कि थोड़ा रोज रोज पैसे वही दिए, कहाँ से आवे रोज रोज पैसा? जब कौनो त्योहार पड़त है तब पैसा मांगित है, वैसा नहीं मांगित फालतू में, ठीक है? मेला देखे जाब, नहीं हमरे नैहरे भेजवाई दियो। अच्छा ठीक है, पिछड़वा तकिया के नीचवा रखा है, 100 रुपया ले लो जाओ। 100 रुपया? अब आओ कितना लेबे? 100 रुपया में का आई हुआ, 1 किलो जिलेबी ना आई 100 रुपया में। हम लोग 50 रुपया मेला घूमे आवा जात रहा, 100 रुपया पोचा रखा है, जाओ। अब वही कहा थी मेलवा देखा ना जा रहन, वो कहा थी 50 रुपया मेलवा घूमे आवत रहन। हम ना जानी, हमें 1000 रुपया चाही। अब 1000 रुपया हमारे लगे ना है, तो हम कहाँ से दी बताओ? चाहे जहाँ से दियो, हम नहीं जानी। बस शादी करे के रही तब दहेज मांगा रही 4 लाख, 5 लाख, हो 1000 रुपया तोहरे लगे नाई है? 1000 रुपया ना है, 100 रुपया रखा है, जाओ ले लो, देखियो मेला। तू रखे रहो अपन पैसा, बउन है बताई थे। तो जाओ। दिमाग खराब करे हैं, ऐसे शादी ब्याह कैली, 1 रुपया मांगे लागो तो दिए के ना कहावे इनके लोग के। हाँ, नहीं के। कहाँ जाते बहिनी गुस्सान? का बताई दीदी, बहुत तेज गुस्सा लाग है, जात रहन घरे, गए रहन खेते। मेला वाला नहीं जाबो देखे? कवन मेर मेला जाई, हमरे दुई मनई हैं, दुई लोग हैं। एको रुपया दियत ना है, हमरे जौन वह है, वो कहत है कि हमरे पैसवे ना है, हमार बूढ़ा 100 रुपया दियत रहे। अब 100 रुपया में मेला होत है, तू बताई दियो दीदी। कहूँ ना होत है बहिनी, हमरे तो 2000 रुपया के साड़ी लाए हन। 2000 के साड़ी लाए? 2000 के साड़ी लाए हन और 3000 रुपया खर्चा देहन है मेला देखे। भैया? भैया। और टेम्पो बन्हाई देहन कि टेम्पो से आए और टेम्पो से जाए, पूरा व्यवस्था के साथ। हाँ। तहरे जेठ। हमारे कान कहाँ नसीब खराब रहा सिर्फ, का बताई दी दीदी, बहुत गुस्सा लाग है। लड़ाओ ना, कह दो ये 100 रुपया में कहाँ आजकल मेला होत है। तू ही बताई दो, अच्छा 100 रुपया में तो जिलेबी ना आवत है। ना आवत है। तो हमें बतावत ही कि जाओ 100 रुपया, जैसे लड़का है कि 100 रुपया ले लियो, चली जाई मेला देखी आई। तोहे लेही ना चाहे बहिनी, हम ना लिहन कितना खर्चा करा जात है। का बताई दीदी, हमार नसीबिया तो खराब है ये है। आज के जमाना में 100 रुपया का हुए, उनके देतो नहीं शर्म लाग। बुढ़िया के हमरे जनते हो कितना चुहट्टी ही। बड़ी चुनही ही दादा। अच्छा ठीक है दीदी, जाए थे घरे आए, नहीं तो अब जानते हो चिल्लाए लागत ही। ठीक है बहिनी, जाओ, हमहू जात रहन ऐसे घूमे उमे। ए खदेरू भाई। का हुए हो? कहाँ जात हो? चाहे जहाँ जाई, तुसे कौनो मतलब? अरे यार, भड़कत हो। अरे भड़के वाली बतिया है यार, दिमाग खराब रहत है घर से, ओकरे बाद में यहाँ तोरे सब टोक दिया थो रस्ता में यहाँ। का भव? बा, मेहरारू हमरे जिए नाई दियत ही यार, का बताई। मेहरारू तोहरे कुछ बड़बड़ात रही उन्हों तो बहना हो। उनने भैया 10-5 हजार रुपया मेला देखे के यहाँ चाही, तो उतना रुपया हमरे हइये ना, तो कहाँ दे दी? 10-5 हजार? और का? तो इतना रुपया मेला में लेके के जाते हो? हमरे सबका 2-2 रुपया, 4-4 रुपया मिलत रहा उतना। अरे तो मिलत रहा, लेकिन जमाना चेंज होइगा, अब 2-4 रुपया में यहाँ तुम मेला देख लेबो? अरे हमरे ना देख लेब, लेकिन 100-200 रुपया ले ले चली जाए। हाँ ठीक है, लेकिन माने तब तो, अब ब्याह शादी तहार भवा ना है, तब तू का जानो भैया, भाई मेहरारू के दुख तकलीफ। हम करहु ना है भाई। तो करबो ना कियो भैया, नहीं तो जिंदगी झंड हुई जाई एकदम। कौनो दिक्कत ना है यार, भौजाई हमरे ही बनावत खवावत ही, दिक्कत ना है। हाँ। तब और का? खाना वाना खाए पावत हो? हाँ। तो हाँ, का कहत? मेला वेला देखे नहीं जाबो अपना? हम तो जाबे करब यार। मेला, अगर मेला ये जमाना में अबहीं ना जाओ ना, हाँ। तब का बताई दी, जान लो जिंदगी में अपने कुछ नहीं किया। अब भैया, अब वही वाली बात है कि तुमका लौंडिया हेरे के, हमें लौंडिया हेरे के ना है, हम कचाई गेन भैया, हेरत हेरत कचाई गेन। अब हेरत हेरत कौनो मेर पैबो किहन तो ठीक ही नहीं। कुछ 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 हमेशा लड़ा करत ही। अरे यार, तो देखो परिवार जहाँ दो ठो इकट्ठा रहत हैं बाबू, होत है कच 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 हो। अरे बतिया तहार ठीक है बाबू, लेकिन अब बताओ कौन मेर के घर गिरस्ती चली, जब वो हमेशा पैसा के ऊपर पैसा के ऊपर पैसा मांगा करिहैं। तो अपने सथवा लिहा जाओ ना, जब जाबो तो लिहा जाओ। हाँ, और जौन चाहे जौन खरीदवाए दिहो। हमरे सथवा कहाँ जाए के राजी होत ही यार, अकेले जाए कहा थी। अरे तो गाँव में के और सब मेहरारू जे हैं, तो का तू मेहरारून के साथे जाबो यार? तो मेहरारून के साथे ना जा भैया, तो मने हम 10-5 हजार रुपया कहाँ धरेन कि ओका दे दी जाए मेला देखे? अरे यार, 1000-500 तो दे दियो यार, कम से कम मेहरारून के ज्यादा टिटिम हुआँ बिकात है, और कौनो चीज देखिए तो लालच लागी उनके जरूर। 1000-500 मानत तब कह रहा बाबू, आधे अम्मा हमरे 100 रुपया दियत रही। हाँ। नहीं ली, झगड़ा कर ली उनसे हो। नहीं तो 100 रुपया तो कम है भाई, कम है। अब का बताई यार, दिमाग बहुत ज्यादा खराब है, इसने हम घरे रुकित ना आई है, कहूँ होटल में भाग जाब, और कहूँ घरे आई, जब वो घरे रही तो हम अलग भाग जाब। जाइत है, हम तोरे घरे जात रहन। मेरे घर का करे जा रहे हो भैया? अरे यार, तब काकी से कह दी सादा काट लेती, कटवावत रहे। अच्छा, अच्छा। हाँ। तो ठीक है, जाओ मिल लियो। हाँ, जाइत है। बाकी अगर जो भौजाई तोहरे होइहैं ना, तो फोन करके बताई दियो, घर हम अइबे ना आए जब तक वहीं रहिहैं यार। ठीक है। जब वो खेते बारी चली जइहैं, तो हम घरे आइब खाना खाए। नहीं, खाना नहीं खाए आई थे शायद। कौनो दिक्कत ना। अरे, यह मेर मेला खरती पीछे पड़ गई यार। अरे यार, वो तो बतिया है, 1000-500 रुपया अगर लिए, तब बात दूसर है। 4-5 हजार मांगत ही हो। चलो, हम समझाई मिली हैं, हम तब आए। समझाई दियो, समझाई दियो बाबू, अगर समझ जाए तो ठीक है। हाँ, ठीक है, और हम चलबे, चले तो बतायो। काकी, का हाल? ठीक है। बढ़िया आराम से बैठी हो, ऐसी हवा ववा लागत है बढ़िया। हाँ, हवा तो लागत है। हाँ। बहुत तेज घाम लाग गवा काकी। घाम तो है ही है। आए ना तोहरे लगे एक ठो कामे से। कौन काम है बताओ? काम ये है कि सादा कटवावत रहे। तो ना होत कि चल तू काट लेती। हमार सादा वादा काटे के मन ना है, हम ना काट पाए। खत्म। ठीक है काकी। बस ऐसे हम ना काट पाए। ऊपर से इतना घाम है, कहाँ सादा काटिए? ए, अरे तो घामावा में ना जायो, तब और जोड़ हो जाई तब जायो। अब तुहन काट लो तो नहीं ठीक है। अरे तो हम काट के घर घर पहुँचाए, हमरे कौन जानवर बैठे कि हम काट के उन्हें खवाई? वो तहार काम है, हमार काम ना है, ठीक है? ओहो, अरे अब वो है वाली हाल है कि एक तो कहता हूँ कि तोहार जानवर ना भूखे मरे, ओकरे बाद में अब हम काट के लाई तोहरे घरे दई। लइबे करबो काट अब के। फिर ओकरे बाद कहबो कि पीटू दियो। तब का करबो? एक काम करो, भौजाई के यहाँ पठे दियो। तो हमरे पता है पीछे काहे परा हो। ओहो, हम पीछे कहाँ परा हन दादा, भेज देबो, नहीं काट ले हैं तो का होई? नहीं तो हमार पतुआ ना जाई काटे। ई का है? ऐसे तो अपना काट के लाओ। हम ना लाई महतारी, हम तोहरे घरे ला काट के धई ना पाई, बाद में कहबो कि पीटो, तो इतना हमरे बस के बात ना आए है। वही के वजह से हमरे एक ठो पड़िया रही, ओका बेच दी हम। हाँ। तहार कहे के मना का है? का कहे के मना है? काट लिहो। नहीं तो कहा तो तार पतोहिया काट ला, पतोहिया काहे जाए? ना जाए महतारी, ना काटो सादा। जाओ, जाओ, बस। जाओ यहाँ। हमार पतोहिया पीछे ना पड़ो। ना परब महतारी, बस। जाओ। ये बाहर बताओ। निकलो। मेला वाला ना आई गई काकी? हमरे कहाँ पैसा धरा है, तो मेला देखे जाए। ओहो। तोहरे पैसा ना है? पैसा ना है हमरे। तोहरे कब्बो रहत है? कब्बो ना रहा, तब का करी? बहुत चुट्टिन है। चुट्टिन कौन वाली बात है वहाँ? रुपया तोहरे कब्बो कमी नाहीं रहत, लेकिन तू हरदम रोवते रहत हो, रोवते रहत हो, ऐसे रोइबो का कि हमेशा? अच्छा जाओ, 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 हमें रोवे दो, अपन देखो। ठीक है, जाइत है। जाओ। भौजाई। जाओ भैया, डरुआई दिहो। आओ बैठो, यहरिया नाव चलाओ। अरे ऐसे घूम जाओ, कहाँ बैठ जाए, हम देखा करी तोहरे बूढ़ा के है ना, कहूँ गुस्सा आई जाए, देख लिए तो। हाँ, तो गुस्सा है तो जाबे करी, देख ली है तो। काहे सोचान बैठी हो? नगद कहो भैया। का होई गवा? कहो तो बेइज्जती, ना कहो तो बेइज्जती। ओहो, लागत है बहुत बड़ा विपत है। विपत ना, हमार शादी हुई के नसीब फूट गए है घरे। ई काहे? मेला है कल्हिया ना। हाँ, तो? कहन पैसा दे दो, लेकिन ऐसे 100-100 रुपया निकाल निकाल दिए थे। अब तू बताओ भैया, 100 रुपया में मेला होत है आजकल? बहुत दलिद्र है तोहरे घरा वाले। बूढ़ा हमार 100 रुपया दिए थे, और जौन एक ठो हमार आदमी है, हाँ। वो तो एको रुपया नहीं दिए थे। बुढ़िए तोहरे मेन जरिया वह ही। ठीक है, तुका का पता? अब कुछ खात रहा हो, भुइमा गिर जाए, उठाए खाए लिया, इतना चोट्टी नहीं। और झगड़ा करे कह दियो तो झगड़ा, ए भगवान हो, जहाँ पे कितना सिक्का आही। छोट छोट लड़कियन अगर 1 रुपया गिरा कहूँ पाई जाए तो जुरते लप दे तोहरे बूढ़ा कहे, "हमार हो, लाओ।" इतनी हरामिन ही नहीं। और का? सही में हमार दिमाग और रुपया खराब ना है तोहरे घर में, तुका का पता है? अब हमसे पूछो, हमसे पूछो, कई चक्कर गए न तोहरे मालिक के साथे हम बैंक के पहिया। हाँ, और तोहरे बूढ़ा, हाँ। वहाँ अंगूठा लगावत ही, अरे हम चाही तो सरकाई दी 2300 रुपया, हाँ। लेके गए न दो तीन चक्कर बैंक के पहिया। हाँ। रुपया और जानत हो, वो घरे ना आवत है, पता नहीं कहाँ रहत है। वो घरे ना आई हैं। वो पता नहीं काहे नहीं आवत है, रिसियाई, वो पैसा मांग लेने खातिर रिसियाई। रुपया खरती हमसे मिले रहा। हाँ। ठीक है, आए ना तोहरे घर सादा काटे खरती गोहरावे बूढ़ा क तोहरे। तो वही चीज हम मिलेन उनसे, तब सब पूरा वारदात आपन बतावत रहे। हाँ, कि वह 5000, तू 5000 मांगत ही? 5000 नहीं, 1000 मांगत रहे। ओहो, हम कहे कि 1000 रुपया दे, तो कहते कि 1000 रुपया वो कहती हम ना लेबे। जा भैया, इतना झूठ बोलत हिन, कहे ना 1000 दे दो, जाए मेला वाला देखे, ऐसे सब जात है तो मना कहत है जाए के। और अपने हुआ रहत रहन तो हर मेला जात रहन, कोनो मेला छोड़त नाहीं रहन। सब मेहरारू जात ही गाँव गड़ी के, हमरे भौजाई तैयार ही। ओकरे बाद में रुपया पैसा बाकायदा पाए ही, कपड़ा लत्ता खरीदिन ही, कलिया गई ना बाजार। हाँ, और अब उनसे कहो तो हम जुरते बुला ली उन्हें। बुलाओ तो। खाली जानत हो कहाँ है? अरे, वो चौराहा पे यहाँ, वही होटल दिन भर बैठा रहते, खाली तोहरे वजह से। हाँ। तो बुलाओ तनी तो, कह दो नाही। और जेकर रुपया बाकी हो जात है, रुपया इतना है, लेकिन कोई देत ना है, रुक जाओ, अब लगाई थे। हाँ, रुक जाओ। ठीक। हाँ। देखो, अब हो जाए, आवत। हेलो, खदेरू भाई, तोहरे मलकिन घरा ना आई, फट दे दौरी आओ, खाना खाओ। कहाँ? गौवा? अरे तू आओ यार, दौड़ के आओ, हम तोहरे घरे भाई बैठा। हाँ, यहीं पिछोरवा, हाँ, आओ जल्दी। आवत हैं? आवत हैं, बगलिए कहूँ रे। हाँ। आवत बताए इनका आज हम। अरे बहुत चोहिट है भौजाई, और रुपया ले लिहो, माने ना, चाहे लड़ाई झगड़ा, चाहे जौन करे पड़े। नाय मानब भैया, ले ले। का यार, का? ई का भैया? तू यहरिया ना हो तो। अब्बे आई भाई, अब्बे आई। तुरंते आई। तू घरा काहे ना आवत हो? हम जाई थे भौजाई, हाँ। ना आवत रहन, चाय पानी पी हुआ चौराहे पे, यहाँ कि यहाँ घर आई के घर रखाई बैठ के। चाय पानी पी? और का? मने तू चाहवे पानी अब पीबो, खाना ना खाबो? नहीं, खाना ना खाबे। तू खाली वही खत्ती भागल रहे जौन पैसवा मांग लिहन है, ठीक है? सब बतिया हमें बताइन है बाबूलाल। बाबूलाल तो बहुत ज्यादा जानकार है ये। जानकार नहीं, तू ही खाली एक ठो हा, उ नाई है, हैं? कुछ लाग है यहाँ पे। का लाग है? अब हम के जानी का लाग है, कपड़ा लत्ता सही धोवत छाटत है ये नाई हो। नाही, तू छाट के दिया थरुआ जाए। तू छाट के दिया। खैरियन सुनो। का? पैसा देबो कि न देबो? अम्मा देत रही 100 रुपया तो धुका का भवा, 100 रुपया मेला नाई होत है। अब बहुत तेज गुस्सा लागत है, 100 रुपया में कहूँ मेला हुआ था? हमरे गुस्सा लागत है। हमरो गुस्सा लागत है। चलो हमरे नैहरे छोड़ आओ। नैहरे छोड़े भरे टाइम ना है हमरा। टाइम ना, खाली तू का चौराहा बैठे भरे टाइम है और छोड़े भरे टाइम ना है। मेला देखे के पैसा ना देबो तो चलो छोड़ के आओ। तोका जब नैहरे छोड़ आए तो हियाँ के काम धंधा के करी रे? तो कमवे खत्ती खाली लइके आयो है? तब का करे खत्ती लायन है? तो यह मांगी था पैसा, काहे नहीं दिया था वो? हम मिला था पैसा, अब जौन मिला था हमें। हम 100 रुपया ना लियबे। तो 200 ले लियो। 200 ना लियबे, 1000 कहे ना तो 1000 चाही। चलो, हम मेला दिखाए के लाई थे तुका। नाही, तू ना चलो साथे, तू जाबो अब काबो खाली घूम ले, चलो। तब तू का करबो हुआँ मेलवा में यहाँ? ना, हमार जौन मन कहे जौन करब। अच्छा, फोन वोन किया होबो, बलाए होबो भाई के हो कहीं यहाँ। तहार मना वहीं एकदम घटिये में लाग रहा था, ठीक है? अपना करत होबो तो दूसरे के जानत हो। बदतमीजी वाली बात ना करो, हम कहेन कि सखी सहेलक बलाए होबो और का हो? सखी सहेलक, तू जहाँ तक दिमागवा तहार पहुँचत ना, जानित है। बहुत दिमकवा पहुँचत है। और दियाबो पैसवा कि ना दियाबो? जाई अम्मा के लगा कि ना जाई? हम पैसा बांधे हैं, नहीं कहा तब तो दे हैं। तो हमेशा अम्मा के गुलाम रहबो? हाँ, गुलाम रहा। खुद से नहीं कह पावत हो, कमाए पावत हो? पाल पोस के उन्हें इतना बड़ा कई दिन, तब उनका गुलाम रही, तहार गुलाम रही। हमार गुलाम ना रहा, लेकिन अपने पैरे पे खड़ा हो जाओ, ना रहा कि 10 रुपया हम तुमसे मांगी तो तू जाओ अम्मा से मांगो। तो पैरे पे यहाँ कहेन ना खड़ा हो जाए, तब ब्याह शादी करो, लेकिन मानी ना है, तब कह दी, उ नहीं दे हैं। अब कौन मेर खड़ा होबो? हेड़क पड़वस होई गए हो। अरे, ओके बात ना आई है, पैसा कमाए के बात है, ओका कहत हैं पैरे पे खड़ा हुए। ओकर बात ना है, ओकर बात ना है, कान कहिए ये कमाई है। अब जा। हम पैसा चाही, 1000 चाही, ऐसे कम ना चाही बस। पहले बात करे दियो अम्मा से। अम्मा से बात ना करो, अम्मा से कह दो सिर्फ 1000 दे दियो, हम लाइके दे दियो। और अम्मा से अब हम कहे ना जाबा, ई ना कहो कि जाओ अम्मा से कहो, ठीक है? दिमाग खराब कई के धरे हैं। जाते ना गोबरा बहाए। ये काम नहीं करब अम्मा अब, ठीक है? बहुत अगुवाई दिए हो। छोटका, तैयार होई गई हो? का बताई दीदी, इन्हन के अटबे नहीं करत है तो का तैयार होई जावे? तब से उहे मामला है। हाँ। एको रुपया दिहिन ना है तो कौन मेर तैयार होई जाई? हम तो जाइत है बहिनी तैयार हुए, 2000 का साड़ी लायन न है। अब जाइत है पहिने है, पहिन के जा मेला देखा, एक ठो साड़ी और लाए रहे महंगा वाला, वो 7000 का है। 7000 का? 7000 का है। तू 200 रुपए के साड़ी पहनत है, 2000 के गिनावत ही, आवत ही हमार घर बर्बाद करे। हमें जरूरी का है घर बर्बाद करे? खदरुआ? का अम्मा, वन्ने बोलत हूँ? का बे अम्मा? ये देखो, वही चढ़ावे। का चढ़ावत ही? मने केहू घरे द्वारे अइबो ना करे। बैठो दीदी। कहाँ बैठे दीदी? तब का? ए भौजाई, का? उठो, जाओ अपने घरे। तहार हमरे घरे कोनो काम ना है। ऐसे केहू का अपने घर से हमार घर बर्बाद करत हो? का कहत हो तू? का कहत ही अम्मा ये? 200 रुपए साड़ी पहने थे, कहते कि 2000 के साड़ी पहने थे। मुहा है 2000 के साड़ी पहिरे लायक, वह मरद सऊदी ना कमाए को उतना, तब पहिरती तब देखी। पहिरे ना है तो झूठे कहा थी, जैसे अपने ना दिए। देखो, जे भैया पहिने ना है, पहिने ना है, ते कहीं ना झूठ है। और हम सब पहिनी थन, तो तोहरे सबके भसवटे ना है पहिनाए भरे, तब का कोई कह दिया था, बस जर जात हो। तो वह बम्बई रहत रहे, फुटपथवा वाला उठाए के लायक कपड़वा दे दियत रहे, लड़के बच्चन के यहाँ पहिरात रहे, अपनो पहिरत रहे, कोनो मेर गुजर बसर कर रही हो, दिन भुलाई गई हो। जब करत रहन तब करत रहन, अब तो पहिन त महंगा महंगा, अब तो जाए त पहिन का, सबे देखत है, से जरी जात है। हाँ, तो जरी जात है तो दूसरे घर बर्बाद करे ना हो। अपने का घर बर्बाद करत ही? एक काम करते, ते जाओ नहीं साथे। मैं 2000 के साड़ी पहनती तो 10,000 के साड़ी पहने। जा। देखियो छोटका, घर का है तो पड़ोसी जर मरा, अरे हम बताए दिन जन पहने का है? नहीं, जाओ नहीं। और हम बहनी जाए थे अपने घरे, और चले खोई तो तैयार होके चले आओ, ठीक है? और इन सबसे झगड़ा करो कि हमहू के चाही महंगा हुआ साड़ी। भागा बहिनी, तार लोग के घर के आने कौन में रहे। दिमाग खराब है। ऐसा बोल दे, गुस्साई गई कि नहीं गुस्साई गई? तो वह गुस्साई गई तो हमार कुछ बना बिगाड़ ले है। बनाए बिगाड़ ली है। उनके मरद सऊदी कमात है, तहार मरद तो भाई घर ही रहत है। तो तू नहीं जाए पावत हौ, तू कहिया जाबो? बुढ़ाए जाबो तब? अम्मा बे जबान चलावत ही ज्यादा, अब हम मार दिया पाए तो फिर आदमी यहाँ कहबो कि मारे रहा भैया, गलत की हो। मारो ने, बहुत जबान चलावत। तो ऐसे जबान चलाई थे? जबान चलाई थे। मांगे थे कई दिन से, 1000 रुपया नाहीं निकरत बाटे। ना, हमरे नाहीं निकरत है, जाओ नैहरे चली जाओ, हुआँ आपन देखो मेला ठेला। तो आज से एको कमो नाहीं करब, हो जान लो। ना करे, गिराए के मारब। खत्म।